माँ दी, चाय ले ले। इहे सहूर है तोहरे, ये चाय बनौले हऊ, ये माँ बाप तोहार सिखौले हुआ? हमरे बेटवा से कि गुजारा हो जात है, ऐसे खाना पानी चाय ऐसे बनावल जाला, जनात है कि ना अदरक है ना कुछ है। इहे सहूर तू सीख के आइलू, आ? रोटी बनैबू तो वो कौनो यहर किराई तो कौनो ओहर किराई, बस वो तेल पोत के परौठा बनावे सिखले हऊ, वो न गत क लगी। ऐसे सहूर सीख के आइलू, ऐसे सहूर से गुजारा हमरे बेटवा से कि तोहार गुजारा हो जाता। हाँ, यह है कि दू ठे पोती पा गइला, समझा हमन के उहे लागत हुआ है, नहीं तोहार गुजर होत ना। बोल दा तो बात लगैले। का हो, तबीयत ठीक ना लागत का? नहीं यार, बुखार बा सुबेरे से। हम ही कहत रहे कि आज रहा देता ड्यूटी जाए के। जानो का कहिया, तबीयत ना ठीक बा। माँ जी हैं, इन दो ठे घर में लड़कियां हैं छोट छोट, कैसे हम काव करबे? और ले चल के हम लोग दिखाई, तनकी दवाई दे देता, बुखार ऐसे लागत है हमका। रह दी? रह देता। चलो ठीक बा। अब तनी से तोहरे बुखार है तो तुम रोकत हो, ड्यूटी पानी न करी लइकवा तो कैसे खर्चा चली? दू ठे बच्चा नीन नीन हुए, एक ठे तोहरे बुखार हो जाई, नहीं कुछ हो जाई तो बस कहबू कि हम तोहू रहा घरे। अब उनका नौकरी छोड़वा के तू घरे रोका, कैसे खर्चा चली इतना? दू ठे नीन नीन बच्चा होंगे और खर्चा में हम हईला, बूढ़ पुरनिया हम हईला, कैसे चली? रोकवावत हू तनी से तोहरे बुखार हो गल। का कमाती हो? रोटी दू ठे बनाए के सुतती न हो। तू जा बचवा, तू जा, अपन ड्यूटी छोड़ के घरे रहबा, कैसे गुजारा होई ये महंगाई में? इनके तनी सा हो जाए तो तोहरो ड्यूटियो छोड़ावत हो। तू जा, जा बाबू, आराम से जा। तू जा, इनके का तनी सा कुछ हो जाला तो तोहार ड्यूटियो छोड़वावे लगनी घरे बदे। अरे का कमाई के ह? दू ठे रोटी पानी बनाए के लइका बच्चा हुए में हमहू देखत हईला। तू जा बचवा, तू जा अपन ड्यूटी करा, इन्हें बोले दा। अरे बहिनी, जड़ावत ह हो, कुछ ओढ़े के दे तू, जैसे बुखार लगत ह। हाँ? रुको जरा। अरे। माई तबीयत ठीक ना, किसमें खांसत है। हाँ, सत्या, ले दवाई खाई ले। हाँ। खाई ले, गरम पानी से दवाई खाई ले, तो आराम हो जाए, ठीक बा? ठीक बा। हाँ, और जौन गोलियां रही घर दे रहे, कुछ खाए रहे, आराम लागत है? हाँ, आराम लागत है, थोड़ा बहुत बा। ठीक बा, अब करे ले, हम जात ही दुबे महाराज साथे वीडियो बनावे के बाटे, हमें लेट होत बा, ठीक बा? नहीं, दुबे महाराज के यहाँ जिन जा। काहे के? हाँ, अम्मा के तबीयत ना ठीक बाटे, इनका ले जा पहले डॉक्टर के दिखावा और दवाई लेके आवा, जाना? हाँ। ठीक बा, तब ओकरे बाद कत्तो जाया, इनका तबीयत ना ठीक बा एकदम। अच्छा, अच्छा ठीक बा, गिलास पानी ले आवा, हम जौन है देखी थे। अच्छा, ठीक बा। का अम्मा? का बाबू? का भा? अरे बाबू, खोखी आवत क्या है, जैसे बुखार लगत है, जड़ावत जैसे रहे। तो हो एक ठे गोली काहे दे दे, तू खाई ले, आराम हो जाए। अरे, ऐसे कैसे गोली दे दे, उन्हें वो खा ले, आराम हो जाओ। बूढ़ पुरनिया उनका नुकसान कर दे, तब हम मान लो खाई ले। हाँ बाबू, सही बात है, गोली खाए के ना चाहिए, डॉक्टर के सलाह से दवा लिवा दे भैया। अरे अम्मा, ई बताओ, ओकर कल तबीयत खराब रही है, तो रोकत रही ड्यूटी बिना, तब तो तू कहे कि जौन है, तू जा ड्यूटी पानी भैया, बैठबा त कैसे होए, उनकर इतनी तबीयत खराब रही, तब तो हमें कहू एक ठे गोली दे दे, उनका आराम हो जाए। अब आज सोचब तोहरो तबीयत खराब है, आखिर में हम चला जात रहे, देखा उहे तो रोके से। सही कहत हवा बाबू, हैं? बहुत गलती बोल देली। उहे तो हमका रोके से कि तोहरी तबीयत बिना, अब सोचब तोहरी बिना कितना सोचत है। बतिया हम गलत बोल देली बहिनी के। नहीं, पहले हमार पूरी बतिया सुने। उहो आखिर में केहू घरे से आई हैं, उनहू केहू बिटिया हैं, आखिर में आपके बिटिया होते तो ऐसे करतू? नहीं हो भैया, सही कहत हवा, बिटिया जैसे तो है ही है। आपन बिटिया वैसे दूसरे घरे बिटिया, आखिर में आप ही सबके, हमारे सबके भरोसे के बाटी ना, अपन घर दुआर छोड़ के आई हैं। तो वह सोचा कि आपके तबीयत खराब हो, आपके सेवा करता ही ना। देखा हम जात रहे वीडियो बनावे, हमका जाए नहीं दिहिन, वही हिसाब से आपो सोचा कर, दूसरे घरे के बिटिया आवत हिन, आजकल जुग जमाना जनते ही हो, हाँ, है कि नाहीं? वो तो है। वो जहाँ गलत होत ही, वह देखा, उनका हम सब डांट देत, बोल देत, लेकिन उनका केहू बोले, वो कहे वाला बा, वो तो दूसरे घर से आई हैं। नहीं भैया, हम गलती कइली कि मना कइ देली। नहीं, कौनो बात ना, आपका अधिकार बा, आप पूरा डांट सकत हो, बोल सकत हो। देखा, हम बीच में कहूँ बोली थे? नहीं, बहुत बेरमवा रहनी तो हम डांट देली तो कि जा ना, और मना कइ देली, नहीं कि जिन रहा रुका। चला, कौनो बात ना है, चला, आवा, उठा, उठा, चला, पहले तोहे दवाई देवाई, उठा, आवा जल्दी, चला, उठा, उठा, चला, पहले तोहे दवाई देवाई, ओकरे बाद तो फिर देखी जो, चला, उठा, उठा, आराम, चला, हाँ।